अरे ललका दुलहिन, बड़ी गुदगुदी लागत बा बहिनी, तंची धीरे धीरे लगावा बुकउआ। ले बहिनी, ई बुढ़ापी में हमरे बूढ़ा के बड़ी गुदगुदी लागत बा। बहिनी, सब जनी सरसों ओरसों भूजू पीसू कि नाय? देखा हमरे सबही सरसों बहिनी भूजी डारेन, और बहिनी पीस डारेन बुकवा। और देखा, एक कटोरी बुकवा, एक कटोरी सरसों के तेल लैले सब जनी बैठी है लगावे। देखा, बड़की जिज्जू हमरे लगावत है बूढ़ा के। ए दखिनाही, हमहू लगावत हई रे, ते तो अपने के गिनाई डारत है। अरे हाँ ललका जिज्जी, अरे तोहू के सब जनी देखत हई कि तू बुकउआ लगावती हऊ। फूंका परे जाए बहिनी, इनके सबके नाव न ला तो सब जनी मुँह बनाई लेइहैं, रिसियाई जइहैं, कोहाई जइहैं। हाँ? आहि रे मोरी मैया, ई बूढ़ा का का होइगा ददाई? बहिनी बूढ़ा के सरवणवा किनार हा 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 हंसती हैं। का हो अम्मा, का होइगा तुहका? अरे मोरी बहिनी, चुड़ैल उड़ैल तो नाय पकड़ लीस हमरे बूढ़ा का? हाँ? अरे माई, काहे कही आत है? ए जा बहिनी, बुकउआ लगावत की बड़ी गुदगुदी लागत बा हमरे। गाड़ी रगड़ जस हथवा गोड़वा में बुकउआ छोड़ावती बा ना, वही के मारा गुदगुदी पूरे दहिया हमार झन्नाई उठती बा। का बहिनी गुदगुदी लागत बा, हम तो जानी का होइगा ददाई। हाँ बहिनी, सब जनी करियई सरसों भूज के, बढ़िया बुकवा उकवा पीस के, अपने बूढ़ा के, अपनी जेठान के, अपने नंद के, अपने मनसेधू के, अपने बहिनी लड़िकन बच्चन के, सबके लगाई दिया जाऊ। हाँ बहिनी, काहे से होली प्रेम का त्योहार हुए। जानू, होली में तो दुश्मन उस्मन गले वाले मिली जात हैं। बहिनी देखत ना हऊ, हमरे सब अपने अपने बूढ़ा के सब प्रेम से बुकवा उकवा लगावती है, मीज मीज बढ़िया रगड़ रगड़। आ जान ला कि एक साल के कुआकट मैल कुल छोड़ाई देबे आज, ये सब नियर करा करब। करियो मोटकी, हमरे सब तोहरे न दुश्मन होई। अरे मोरी बहिनी, बूढ़ा हमरे समझ गई। ई फूंका परे जाए, कुछ बोलही लायक नाय ना। अब भौजी, जल्दी जल्दी बुकउआ लगावत जा माई लोगन के, अबहीं हमरा सन के लगावे के बा, कब हमरे सब के लगउबू? हमरा सन तो लगवाउब आखिर बुकउआ। अरे बहिनी हो, बुकवा सेतिये नाय लागत, बुकवा लगाई तो दियब, मुला नेगवो दिया के परे तोहरे सबका, हमरे लोगन का। तो देबू नेगवा में? का देबे का भौजी, भैया के दई दिहन, घर दुआर दई दिहन, अब माई दादा के सौंप दिहन, और का लेवैया हो? हाँ, नाही तो बहिनी बतावा, और का दे देई? हाँ? नियग? कैसे नियग भौजी? हाँ, और का बहिनी, हमरे सबके भौजी ओजी जब रंग वंग लगइहैं, तो सब नियग दियत है नियग। अब बहिनी, जान ला कि 4-5 हजार तक उनके सबके नियग पाई जात ही, मान के रुपया, मान के रुपया। करे जेकरे बहिनी बुकवा लगइहैं, सब नियग दियत है। ठीक ताई देखत ना हो, हमरे सब सुबह ही से आज जुटी है, जौन नियग चार मिली जाए। अरे घुघटाही, यही क मारा बुकउआ लगावत है कि जौने नियग चार मिले तोहने का? अरे नाही हो अम्मा, तोहरे सबके तो हमरे सब वैसे बुकवा लगाई दियत हई। मुला नेगवा चरवा तो तोहरे सबका दियइन का चाही। आ जनबा करा तू, बिना स्वार्थ के मनई कौनो काम नाय करते। हाँ? हाँ, और का बड़की जिज्जी, इनके सबका अपने निकाल निकाल दे दिए के चाही, काहे से पहिले न। अबे और का, जौने कहे के नौबतिये ना आवे, जब पहिले न दे दिए तो। ऐसे करे के नाय चाही। सास ससुर के सेवा करब पतोहे के धर्म होत है, धर्म। चुप रहो घुघटाही। हाँ, नाही तो कुल धर्म पतोहिए के हुए, बूढ़ा बूढ़ा का कुछ नाय धर्म करम हुए। हाँ? ए मोटकी, और का लेवैया है? घर दुआर, खेत बारी, जितना धन धर्म बा, कुल तो तोहनेन के हुए। और का दूसरे के दिए जात है? अब जियाए के, खियाए के, पाल पोस के, वत्तत बड़ा सुन्नर राजकुमार यस बेटवा सौंप दिए गए तोहरे सबका। अब काउ दे दिए? और काउ लिया जाबू बहिनी? ए बूढ़ा, अब मनसेधुआ तो देहनी हऊ, मुला जौन रुपयवा गाड़ी गाड़ी धरे हऊ, महन्नो बैंकवा मा, और पेटिया मा, बक्सवा मा, कुड़वा मा, ओका कहिया देबू? आवा बूढ़ा, ओका बिटियन के देवैया हऊ का? ओनही सोन ताई गाड़ी गाड़ी धरे हऊ। खजाना धरे है घुघटाही, आय? अरे सबका तो अब जहरो न दियब हम, एका जान लिहू। हे भौजी, का डारे हऊ बुकउआ मा? आई तो बड़ा छरछरात बा हमरे बहिनी। बहिनी, हमारा तो छरछरात बई। उन मेर बुकवा पीसे हई अनहने। इनी पूरी दहिया हमार परपराए लाग। बहिनी, जल्दी जल्दी छोड़ाओ ए बुकउआ, तेलवा लगाओ करियरे से, रगड़ के छोड़ाओ, बहुत परपरात बा हमार दहिया तो। हाँ? मोटकी, ई बताओ का पीसे है बुकऊ हमरे? पूरी दहिया हमार परपराए लाग, भभराए लाग, मरचा उरचा पीस दिए है का तोन्हने? हाँ बहिनी, हमहू के लागत बा, एन्ने जिद के मारा मरचाई पीसिन है बुकउआ मा। जल्दी जल्दी हमार बुकवा छोड़ा ना, अब मार के तोर देह लोथर बनाई दिया, बका बताई दिया थई हम। भतार काटो लोगन नहीं के, बुकवा पीसे हैं कि मरचा पीस पीस सबके छोड़ावे बैठी हैं। अरे अम्मा, हम तो कुछ नहीं पीसे है बुकवा मा, काहे इतना परपरात बा? तब जनी भागे लागी। मार डारती बा, मार डारती है ये ने पकड़ के हमरे सबका। अरे राम रे, पता नहीं कौने जन्म के बदला लेती हैं, मरचा के बुकवा लगाई दी भतार काटीन। अरे राम बदौरा। बचावा हो क्या? बचाई ले जा हमका, मरचा के बुकवा लगाए हैं कुल तीनों मिला जुट के। अरे अम्मा, अरे अम्मा, पूरी दहिया एकदम जैसे आग होई के बाटे। अरे राम रे, कहाँ जाए के कूद जाई? ओहो हो हो। ए दखिनाही, सिलिया धोए के बुकउआ पीसे रहे कि बिना धोए? बड़की जीजी, हम तो वैसे पीस देन, देखे में सिलिया साफ सुथरा रही है। आता बाई तो, अरे भतार काटे, वहाँ पर मरचा पीसे रहन, मरचा। आहि रे दैया, गजब होई गए बड़की जीजी, तो जुलुम होई गए। देखो बहिनी, देखो बहिनी, अरे राम रे, उहे मरचवा वाली सिलिया पे बुकउआ पीस के लगाई दी इन्हने। हे बहिनी, हे रुक जा, तोरे बुकउआ छोड़ाई दे, जौन लागबा आधा अधूरा भागी जाती है उ सब। रात भतार काटो लोग, रात बुकउआ छोड़ावे का बहुत छोड़ाऊ अब। बुकवा लगाए के बैठी है, नियर लिए। भतार काटो लोग, चाचुरी का आग तोरे सबका देवाई दिया। अब्बे रुका, अब्बे रुका, तोरे सबका बतवाई था, आवत भैया का।